पेड़वा हो मोरे राजा। कसो महेंद्र, हियाँ का करता? भैया। हियाँ का करता? आम के पेड़ लगावत है। केसे पूछ के लगावता? आ केसे पूछे, केसे है? और सारे कहाँ लगावत है, का हुआँ पूछब तबे लगाउब का? हमरे जमीनिया में कहाँ पेड़ लगावता? तोहार के जमीन है भैया? और जहाँ जहाँ लगा दी, उ जहाँ खड़ा हो जाई, हमार जमीन होइ गई, तोहार कौन जमीन होइ गई? तोहार कहाँ जमीन है? No, no, no. नहीं है। दिखाओ, कागज दिखाओ आप। कागज का दिखाई, तू हटा यार, हियाँ से जा। काहे हटी? एक पेड़ हियाँ लगाए ही और वह हुआँ कुल लगाए ही, कुल तो लगाए ही, जहाँ जहाँ हमारे यहाँ कुल लगाओ। तू कैसे यार पेड़ लगोबे? हियाँ से हटा यार। काहे का? काहे का? नहीं, ये पेड़ ओड़ ना लगाओ, इनका सब बहाव हम लग गया। फरुआ ना बहाओ बे, हियाँ 10 पेड़ लगाओ, समझे कि नहीं? तू बतावा, पट्टा ले यहाँ? हाँ, मैं तो नहीं है, पट्टा नहीं है। प्रधान कब कहे था जमीन? प्रधान कहे हैं। कब कहे नहीं? कब्बे कहे प्रधान, कहे कि तोहार जमीन या तो तू हियाँ लगउबे, तू का करता है हियाँ? हटा यार, जा तू, हटा यार। का सपने में आए? ठेला जिन ज्यादा, ठीक है कि नहीं? तो हियाँ ज्यादा गरमाए ना। अब हियाँ पेड़ दादा नहीं होई का कौनो तू? हम सारे चल। ऐसा बात करते, हाँ, बात करते, वाह बेटे, वाह। अरे, ऐसा बात करते, हाँ, बात करते, वाह बेटे, वाह। अरे, वाह, अरे, वाह। हटा। अरे यार, अब ही फरुआ जानता है? हाँ। पियलब तू कंड हो जाबे, तू कंड हो जाबे, पियलब तो तोका। अरे यार, तू हियाँ कैसे लगा यार? झगड़ा, मारपीट करा, झगड़ा जिन करा यार, बाहर से। अरे यार। मारपीट करा यार, मारपीट करा भाई। कहो। कहो। अरे यार, ये भाई, ये छुड़ावे आए हैं कि मारे? अरे यार भैया, छुड़ावा, छुड़ावा यार, छुड़ावा।